हमार बड़की जिज्जी, बजारे भर में तुहई हम मछरहिया गल्ली मिलल रहली है, लेवे आइलू साग सब्जी, आ पहुँच आइलू मछरी वाली गल्ली में। हे ललकी दखिनाई भतार काटी, नहीं त एतना बिजोड़ ठंडी परत बा, एतनी बे ठंडी में त निक लागल मछरी खइले में। सहिए कहती हौ हमार बड़की जिज्जी, हमार जिभिया में कहिए से मुरचा लागल रहे, हमार जिभिया कहिए से चटापट करत रहली है, कहिए से हमार मन मांगत रहे कि कहीं से मिल जाए मछरी के जूसी खाए के, हमार बहुते मन करत रहल हवे। मन त हमरो बड़की जिज्जी कहत बाय, लेकिन त पैसा कौड़ी एक नाई बाय। त बतावा हमार बड़की जिज्जी, फ्री में नाई दुकानदारवा देई। चला चला हमार बड़की जिज्जी, दूसर गल्ली में चला साग सब्जी वाले में। ले लो ताजी ताजी मच्छी ले लो, रोहू भाकुर है, एकदम से ताजा ताजा मच्छी है, पॉपलेट मच्छी है। आइए आइए हमारे पास, ताजा ताजा माल पाइए। दूसर दुकान जाएंगी तो बर्फ सड़ी गली मच्छी पाएंगी, हमारे यहाँ लीजिए ताजी ताजी फ्रेश मच्छी लीजिए और बनाइए खाइए और स्पेशल स्वाद पाइए। ए ललकी दखिनाई भतार काटी, तन्हे काहे चिंता करता बाटा? आज तन्हन का बड़की जिज्जी तन्हन के पार्टी दीहैं, तन्हे चिंता न करा, आज हम अपने पैसा के तन्हन के बनाइबे खियाइबे। सही में हमार बड़की जिज्जी, तू बहुत नीक हऊ हमार बड़की जिज्जी, जे हमनन के एतना ख्याल रखाला। ए हमार बड़की जिज्जी, पॉपलेट मच्छी ला ला 2 किलो, आ 2 किलो रोहू भाकुर ले लिया। रोहू भाकुर का मछरी बहुत नीक होला। हाँ, हमार बड़की जिज्जी एक दाई खाए त उंगरी चाटत रही जाए, एतना चुटुक के बनाला। अवर ते अवर हमार दखिनहा जिज्जी, बड़की जिज्जी एतना नीक बनावेनी, बड़की जिज्जी के हथवा से एतना चुटकार होला कि खइले चली जा, पता नाई लागत कि हम 1 किलो खैनी कि 2 किलो खैनी। आइए आइए मैडम लोग, ज्यादा सोचा विचारी न करिए, आँख से देखिए, हाथ में लीजिए, फिर उसके बाद मछली को लीजिए। उ तो हमार भैया हमने ने खाए पिए वाला मछरी घर का बाटी, त हमने वैसे अखिया से देख के चिन्ही जाबे, ताजी मछरी है कि मरल मछरी बाय। हमने के तो ठंडी भर मछरी चाहाला, ठंडी में मछरी बिना तो खाना नहीं उतरत, मच्छी भात। तो बोलिए मैडम लोग, कितना मच्छी दे दें? अरे बौरहा, तू दुकानदार मनई होई गईला, आ तू नहीं जनता, पहिले मनई मोल भाव कराला। जब हम तोहर मच्छी के हिसाब रेट बारी समझ में आई, सौदा पट्टी, तब न तोहर मछरी लेब कि ऐसे तोहर मच्छी खरीद के उठा ले जाब हम। हाँ, हाँ, टोपी वाले भैया, हफ्ता में 2 दिन बाजार लागला, तो दोनों दिन बड़की जिज्जी मछरी वाली गल्ली में ठाड़ रहेनी, बड़की जिज्जी के नाई चूतिया बना पइबा। बड़की जिज्जी केतना का मछरी न लियत न खात, समझला कि नाई? चुप रहता ललकी दखिनाई, हम करत हई मोल भाव ने, तने ने का करे बोलत बाटा? ठीक है, ठीक है मैडम लोग, रोहू भाकुर मच्छी 200 रुपया किलो है, पॉपलेट मच्छी 300 रुपया किलो है। अब बताइए आपको कौन कौन सा मच्छी दें हम? होय रे ललकी दखिनाही, सुनत है यारे कोलिन है टपिया हवा का आसमान छुअत है मछरी के दाम। बतावा रे ललकी दखिनाही, गरमी में हेल का मारल बेल मछरी रहैले 100 रुपया किलो, 50 रुपया किलो। आ हई देखा मुझौसौना के एतनी बेर 200 रुपया किलो देत बाय, ओके कहतो के लाज हिरास शरम नाई लागत बाय। मैडम लोग, लेना हो तो लीजिए, नहीं दूसर दुकान देखिए। आप लोग जैसे लग रहा है कि कभी मच्छी ली ही नहीं है। देखती हऊ हमार बड़की जिज्जी, दूसरे महंग ठगहरवा बेचत बाय, आ दूसरे हमनन के काव कहत बाय कि जैसे लागत बा कि हमने मछरी उछरी कहियो खइले है पियले नाई बाटी, मछरी कहियो आँखी देखले है नाई बाटी। हाँ हमार बड़की जिज्जी, पूरे भरे बाजार में हमनन का बेइज्जती करत बाय। चुपाई मारा ललकी दखिनाही, अब तो मछरी यही के दुकानी से लेके जाबे, अब वो 100 रुपया किलो, अब देखिल कैसे नाई देबे। अगर ये आज मछरी नाई दे ललकी दखिनाही, तेकरे ऊपर ऐसन ऐसन इल्जाम लगावल जाए, 176 के धारा फंसाए देवल जाई। बड़ी अजीब औरत लोग हो, जबरदस्ती करोगी हमारे साथ। बताइए, मछली लेना हो तो लीजिए, नहीं जाइए, हम कम नहीं देंगे। बताइए, आप लोग पता नहीं कहाँ से चली आती हो गांव देहात से मुंह उठाकर। अरे ए शहरी बाबू, रहै के बनै के शहरी बाबू, बेचै के मच्छी, एतना निक करम त तोर बाय, करे दहिजरा के नाती, त हमन के बहिन चिन्हते जानते नाई, हमन के इशारा पे पूरा बजरिया नाच चला, आ तोरे में कवन औकाती है? क्या करे भैया लोग, आज ऐसी फंसा दी है ये सब औरतें, हम जान लो फंस गए हैं। क्या करे, या तो अपने ऊपर धारा लगवाएं या तो इस सबको मच्छी दिए। चलो भैया, मच्छी दे ही देते हैं। और मच्छी देकर ये धंधा पानी छोड़ के जा रहे हैं परदेस कमाने। यहाँ ऐसी ऐसी औरतें मिल जाएंगी, तब तो हमारा जिंदगी बर्बाद कर देंगी। ले जाओ, ले जाओ, सभी मच्छी उठा ले जाओ, ले जाओ। अब आपन औकात समझ में आए कि तोर औकात कहाँ है? का रे दुकानदारवा टपियहवा, तोरे माई के हमार दादा आँखी मारे। देखो, अब कुछ बोलना मत, हम मच्छी दे रहे हैं, लेकर जाओ यहाँ से मच्छी, अपना शकल दोबारा मत दिखाइएगा हमको। बड़ा निक तोर सकलिया बाय कि हमने तोके आपन सकली देखाइबा। अरे हमने से मिले खातिर मनई तरसन रे, मनई तरसन। तोरे जैसन मुँह झौसौना के नाई मुँह देखावे के जरूरत बाय। चला रे ललकी दखिनही, हई झोला पकड़ा, बढ़िया बढ़िया मच्छी देख के झोला में भर लिया कुल्ही ने। चला घरे, तनिन के बनाए के खियाई चटक चटक के। ठीक है मैडम लोग, 100 रुपया तो दीजिए। अक्को नाई, अक्को नवा रुपया नाई मिली, एक पैसा नाई मिली। इतना बवाल कइले तोके हम पैसा देबे? अब एक पैसा नाई देब, मछरी फ्री में लेके जाइब घरे। हमको मालूम नहीं था भैया लोग, इस दुनिया में इस तरह औरत है, फ्री के खाने की आदत है। औरत के मुंह कौन लगेगा? ये लोग बहुत दुष्ट होती हैं। आज हमार बड़की जिज्जी मजा आई गयल दुकानदारवा के बेवकूफ बनाई के। केतना निकहंग निकहंग हमार बड़की जिज्जी मछरी भरी गल है झोरा में। अब 3 दिन खाब तब न ओराई। खा ललकी दखिनही अब चाप के। ए हमार बड़की जिज्जी, हम का कहिले, बूढ़ा के बलाई लेवल जाई, बूढ़ पुरनिया हिन, खा पी लिहे, आशीर्वाद दे दिहे। एक जू के का बूढ़ा खाना बनइहे, अपन सबके पड़ोसी में रहइनी, एका दिन मछरी मुर्गा मलीदा बनावे त बूढ़ो के दई दिए। ए ललकी दखिनही, तन्हे ना चिंता फिकिर करा, बूढ़ा के हम मछरी तलाई के भेजवाए देले बाटिनी, आ अब जूसही बनाई के जूसही लइके जाब रसेदार, बूढ़ा के रसेदार मछरी बहुत नीक लागइले। और हाँ ललकी दखिनही, देखा एक कराही बनाई के धई देल बाटी पूरा भरी कराही, आ वही मन से कुल निकारा, आ तन्ने चापा, देखा चीखा, देखा कैसन बनल बाय। अरे हमार बड़की जिज्जी, पुराने जमाने के तोहर हाथ बाय, तू नाई भला नीक बनैबू त पूरा केहू से नीक नाई बनी। हम जानत बाटी हमार बड़की जिज्जी, जब तड़कवा लगौलू, उ महकानी महकल पूरा टोलवा गमक गयल हमार बड़की जिज्जी। हाँ हमार बड़की जिज्जी, नाई देखलू हवे, चटकीला उतरहो पुरबहो, सब जने कैसे झांकती रहनी, बड़की जिज्जी घरा का बनत बाय। का करबी ललकी दखिनही, सबके अपने हथवा से बना बनाई खियाई देला बाटी, सबके मुँहे लग गयल बाय। लेकिन त हमार बड़की जिज्जी, हमने मनैया के साथे नाइंसाफी कइनी, कुछ पैसा कौड़ी दे देल होइत हमार बड़की जिज्जी, त हमने के ऊपर पाप नाई लागत। उ मनैया जतने सरापी हमार बड़की जिज्जी, आ वतने हमन के पाप लागी। तुहू ललका बहिनी पता न कान कौने पुराने जमाने के ख्यालात में जियती बाटू, पाप वाप कुछ नाई होत। तब का रे ललकी दखिनही, जतने यह जुग में पाप कैल जाए, आ वतने पुण्य हवे। ई कलजुग, कलजुग चढ़ के कपारे नाचत है ललकी दखिनही, भतार काटू लोगन जानी नाई पावती हऊ। हाँ ललकी दखिनही, तन्ने कुछ तलल खा, कुछ बनल खा, तन्हन के तल के देल बाटी, खा ला बैठे बैठे। और हाँ भतार काटी, जानत है तन्ने बहुत बड़ी ललचाइन हऊ हारिन बाटा, काटा का बचाई के खाया, नहीं तो गटई में फंसाई लेबा, तू डकरी लेके भागे के पड़ी। नाही हमार बड़की जिज्जी, बहुत आराम आराम से खाब हमार बड़की जिज्जी, गटई में नाही फंसाइबे। जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के, जाया जिन विदेशवा राजा हमसे रिसियाई के। अरे हमार बड़की जिज्जी, कौनो दूसर गाना न गौतू। आपन सबका मर्द त हरदम विदेशवा में परदेसवा में छवले रहन। आपन सबके का, आपन सबका मनसेधू कब घरे देखा, कब परदेस देखा। हमर लोगन का तो ऐसे है जिंदगी कटती बाय, ये ठंडी पाला में मच्छी खाई के। सही कहती हो हमार बड़की जिज्जी, सुनसान बीरान जिंदगी कटती बा बिन मनसेधू का। बड़की जिज्जी नाई रहती त तनको भर जिंदगी में नीक नाई लागत। बड़की जिज्जी रहनी तनी मर मनसायन करे रहनी। ये ललकी दखिनही, तोन्हन के बाती से हमरे दिमाग में एक ठी बात चलती बा। आपन सबका मनसेधू नाई परदेस से आवत है, काहे ना अपने सब जने परदेस चली जात? सही कहती हऊ हमार बड़की जिज्जी, आखिर हमर सबका मनसेधुआ काहे नाई हमर लोगन के लागे आवत है? कहीं हमार बड़की जिज्जी परदेसवा में हमिन के तो सवतीन ओतीन नाई बाटी नी? सही कहत है या ललकी दखिनही, अब परदेस गइले है के बाद पता चली दूध के दूध पानी के पानी होई। ठीक बा हमार बड़की जिज्जी, आज मुर्गा मच्छी खायल जाई, अब बिहान भोरे भोरे निकरल जाई परदेस खातिर। का रे ललकी दखिनही भतार काटी, आपन गाँव देहात देखा अँखिया चौंधियाई जाई। और ते और हमार बड़की जिज्जी नई साली आई गई बाय, चलल जाई अपने मनसेधुआ के गिफ्ट दिहल जाई, गिफ्ट लिहल जाई। आ ठंडी में ललकी दखिनही खूब मजे में काटल जाई। कुलिया ना देरी न करल जाई, बिहान भोरे गाड़ी पकड़ के चलल जाई। हाँ हमार बड़की जिज्जी, अब एतनी बार मछरी अछरी खाई के सुतल जाई। ये बूढ़ा रहिए खेती बाड़ी देखिए, हमनेन के समय हमार बड़की जिज्जी मनसेधु के साथे घूमे वाला, खेती बाड़ी में खटे मरे जरे वाली नाई बाटी। सही बात है ललकी दखिनही, पैसा कौड़ी लोन पे मिल जाई, लेकिन तोहई जवानी लोन पे नाई मिली दोबारा। यही के मारे खूब घूमा पिया, खा पिया, ऐश करा। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिशियल। और हाँ दोस्तों, हमारी वीडियो को ज्यादा से ज्यादा शेयर करें, लाइक करें, बेल आइकन को दबाना मत भूलिएगा, सब्सक्राइब करना तो बिल्कुल मत भूलिएगा। और हमारी कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए।